खसियो तो लइके जाब। ओ खसियवा दे दिए। क्यों रे? जाइए, अगर लौंडा कहीं छोड़े। अरे भैया, जा पैसवा ले आओ जाके, जो बेरनिया काटा है, सब्जी तो मंगाई जाए। अरे धोए ले जाता है। खा लिया। हो गए। आ गया हो? तो किनसे छेड़िया देखा है, सुजवा खड़ा हो के हम जाए, धनवा देख आई जाए। अच्छा, जल्दी आया, हम ज्यादा देर देख ना पाए। का हो? हाँ। तो दादा कहाँ गए? दादा से का काम है? अरे बेरन चुरवा ले है, पैसा नहीं दे और कौन काम है? कै रुपल्ली है तो हाय, बहुत गरमाता है तू। ऐसा है, मजबूरी मंजूरी हुआ था। अब गरमाए उरमाए के भाषा ना बोलो। गरमाबा ना, घंटा पैसा ले हा। तू तो बताई था कस्से पैसा लेबे। खसी लेके जात हन। अब अइहें तोहार दादा माई, ठीक है ना? तो बताए दा खसी लेके गा बाटे और पैसा हमार दे जइहें, तो खसी आपन ले जइहें, नहीं सारे बिहान रानीगंज के बाजार या बेच लेबे। का तही दादा से बताओ, वही ना वही करवा दे बता। खसी ना पकड़ा यार। ले तो जाता हवन तो औकात दिखा दी था। इतना दिन के पैसा होई गवा, पैसा के हम गांड फाटती है। चलो। छोड़े लायक खटिया होई गए। ए बाबू हे। हैं? खसियवा एक जने टुनटुन के बेटवा झंझटी पकड़ लेगे खसियवा आपन। का करे का हो? कौनो पैसा बाकी रहन उनके? अब पैसा बाकी रहन तो उसे कहे नहीं रहेंगे, दशहरा पे दिए भाई। चला देखी तो बताई उनको। चला। चला भैया, आज वो जाहे का लाग है तो। दादा हो, पैसा नहीं देहे भाई, हमने खसी पकड़ ले आवा। ठीक है। एक बिहान बेचा जे रानीगंज में। रुआब दिखावत है, पैसा मांगत है तो। चल के बांध दिया। टकरार तो नहीं किया आवाज से? नहीं, टकरार नहीं, मार हो जाते हो। हाँ। तो बहुत बहकत रहे हैं। बहकत रहे, बात ईगो पे आ गए रहे, मार डाली तुमका। दादा हो? हाँ। वाह, खसिवा बांधा है, वाह। अरे भैया। देखा, देखा, देखा। वाह, बैठा हमें लगा। यही लड़ाऊ बना है, यही है। हाँ। देखा, देखा। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, पहले पूछी तो दिए इनका। कहो, काहे खसिया पकड़ लाया है? इतना बड़ा नवाब हो गया तू? ऐसा कराया था ना, ठीक है कि नहीं? बेरन कटवा रहा है, कहा संजय के पैसा नहीं देबे। अबे ताई पैसा नहीं निकला। तो कहा नहीं कि दशहरा पे लिहा? अतने दिन का क्या वादा करत है? खसिया खोला, रुआब ऊपर से देखो बा तू। कहा संजय के पैसा दे देबे, पैसा देहा संजय सुबेरे, बस तोरे के चक्कर में चक्कर लागत रहा बस। तू वही 10-5 रुपये के तई हमार कितना जबर खसी खोल लाया। तोहरे ताई 10-20 रुपट्टी हुए, हम सब मजदूर रही, समझ में आवा कि नहीं? सुबेरे संझा तक का काम करी थे और संझा के मंजूरी मिल जात तो भाई के नून तेल आउत है, हल्दी मिर्चा आउत है और साग सब्जी आउत है। आज हमरे के सब्जी नहीं ना, तो कहे दादा हमरे कहे जा मांग ले आओ जाए, और गए तो हुआँ तोहार बेटवा रुआब दिखावता है, आए तो हम खसी खोल के लावन बांधे आन और खसी दियब ना। यो तो लइके जा भाई, चाहे सूधे ले जाई और चाहे टेढ़े ले जाई। जा खसियवा दे दी तो जा। चला दूसरा ले लीजिए, हटाओ यार। भागा, भागा, ओ खसियवा ले जा।